बड़ा पोरगर होइहन, कऊ की इज्जत के साथे खिलवाड़ करिहैं, एकदम उन्हें और चेतावनी दे देत हई। हे जोखू चाचा, बाहरे निकरा। का राम खिलावन, का भय? बिजलिया के मने कर दा, नहीं कहियो हमरे हाथे पड़िए, ओकर पकड़ के हम खाल खींच लेब। का भय, उ तोहर खेत जोत ले हो का? नहीं, हमरे मेहरारू गुलाबे के फूल और चिट्ठी देत रहा। रुकल है, ओसे पूछत हई, उ इतना बही पर निकली हो सारा। बिजलिया? अरे साले बिजलिया रे। अरे बाबू, हमें छोड़ दे, हम ना कुछ करे। का बे बाबू? हम का सुनत बाटी? का सुनत है तू? राम खिलावन के मेहरारू फूल और चिट्ठी देत है। नहीं बाबू, तो हम सपना देखत है, एनहू हमरे सपनवा में कॉन्फ्रेंस रहेन। का मर्दवा, सपना वाली बात आई है लइके। हमहू कहे कहीं सही में ना कह दे। बियाह भइले ना, सही में कह दे। अच्छा जा तू यहाँ से। चैन लगवाला हो, पेटी बक्सा अटैची में, पैंटे में चैन लगवाला। ए राम खिलौना, है देख बैगे में चैन लगावे वाले आ बाटेन। अपने बैगवा में चैन लगवा ले, त साले रोज कहले कि हमार बाबू चैन फेल होई हो, हम ना जाबे स्कूले। हाँ बाबू, बोला दा बनवाई। ए चैन वाले, यहाँ बा, चैन लगा जा तो। ठीक हो, आवत ही चाचा। ले भैया, चैनवा लगाए दा। ठीक, रुका, हम लगाए देत हई। रुका बाबू, एक ठे औरो चीज हो लइके आवत। अच्छे चैन लगाया भैया, बिगड़े के ना चाही। ठीक हो चाचा, एकदम बढ़िया चैन लगाई, एकर चैन अब कबो फेले न होई, एकदम अखम हो जाई। ले भैया, इहो लगाए दा। ओ मर्दवा, एकदम झांझर चड्ढी में चैन तू लगवाया ले, ई ना चैन लगी, एके सियावे के पड़ी। करे बाबू, तोर बियाह हुआ होई हो कि ना? चाचा, बियाह तो भाई हमार ना भइल है, लेकिन परल बाटे, देखारू आइल हन। हमरे बाबू से पूछत हन कि लड़कवा का कराला, तो बाबू हमार कहत हन, लड़कवा हमार बिगड़ल काम के बनावाला, तो हम झूठो कह दे कि हम इंजीनियर हई। और हमार घर देखे कहेन, तो हम गए दूसरे के घर देखा दे बढ़िया बंगला। का राजू, तोहन लोग चिउकत हो, जैसे मालूम दे तो हमार बियाहवा तोहन लोगन किहाँ होता है बा। तोर बियाहवा हमरे घरे पड़ल हो। अरे सरवा, अपने पतिया। पकड़ ले राम खिलौना, पकड़ सारे के। नमस्कार भैया, हम राम खिलावन, आप लोग देखत हैं पोल खोल न्यूज। आवा एक जनी आईपीएस बने हैं, उनसे पूछिए कैसे अपन कामयाबी हासिल करेन है। What is name? आय? तोहार नाम का हो? आईपीएस बिजली। तोहार बेटवा आईपीएस बनिए, तोहें कैसन महसूस होत हो? मुँह हम काहे चाप देते हैं? अच्छा लगत हो कि ना लगत हो? का हो, अच्छा लागत बाटे। तू आईपीएस बनिए, तोरे बाप के सीना चौड़ा होई होई। का सीना चौड़ा होई, जब 2 लाख रुपया देहेन न, तब सीनवा पचा किए। अपन आईडी दिखावा। ले हमार आईडी देखा, आईपीएस वाली। शौचालय साफ करे खजनी तो कार्ड बा। अरे बिजलिया, ये कुल अब तो साफ करबे? 2 लाख रुपया तो हमार डुबा देहे ने। का करी बाबू, 2 लाख रुपया हम दे, ललवा का तो बोला, हमें वर्दी थमा दे, और ये टोपी थमा दे, का तो जा। एकरे मतलब फेक आईपीएस बाटे तू। कहा था बिजलिया, रुकियो नहीं गोली मार दे। एक अखिया से काना है तो गोलिया कैसे मरबे? हे बाबू, अब्बा, हम अगर केहू पूछी कि बिजलिया बाटे घरा में तो बताया मत। ठीक हो। हे जोखू, बिजलिया घरे में से जल्दी बोलावा। साहेब, अबहिन के गए है घरा में, कहा था कि केहू आई त बाबू बताया मत। का भा साहब? वो बियाह करत रहा, माड़ो में से भाग के आए से। ए बिजलिया, यहाँ भाई। त बियाह करबे कि ना करबे? इंस्पेक्टर साहब, हम बियाह ना करब, चाहे जवान हो जाए। तै ना बियाह करबे, तोर बाप बियाह करिहैं। साहेब, हम बियाह करे खातिर तैयार हई। तहूँ बुढ़ौतिया में बियाह करबे? चल। बड़ा पोरगर होइहन, कऊ की इज्जत के साथे खिलवाड़ करिहैं, एकदम उन्हें और चेतावनी दे देत हई। हे जोखू चाचा, बाहरे निकरा। का राम खिलावन, का भय? बिजलिया के मने कर दा, नहीं कहियो हमरे हाथे पड़िए, ओकर पकड़ के हम खाल खींच लेब। का भय, उ तोहर खेत जोत ले हो का? नहीं, हमरे मेहरारू गुलाबे के फूल और चिट्ठी देत रहा। रुकल है, ओसे पूछत हई, उ इतना बही पर निकली हो सारा। बिजलिया? अरे साले बिजलिया रे। अरे बाबू, हमें छोड़ दे, हम ना कुछ करे। का बे बाबू? हम का सुनत बाटी? का सुनत है तू? राम खिलावन के मेहरारू फूल और चिट्ठी देत है। नहीं बाबू, तो हम सपना देखत है, एनहू हमरे सपनवा में कॉन्फ्रेंस रहेन। का मर्दवा, सपना वाली बात आई है लइके। हमहू कहे कहीं सही में ना कह दे। बियाह भइले ना, सही में कह दे। अच्छा जा तू यहाँ से।